का भैया, बहिनिया तोहार मतलब सिलाई कढ़ाई सब किहे बा? सब गुण है उनके अंदर। बहुत अच्छी बात है यार, भले बा सीखे यहाँ सिलाई, एबिना हमरे बाबू चड्ढी बहुत फाट है यार। यार, सुपरियो खतम ही है। काका जय राम। जय राम, जय राम भैया। और का हाल है? ठीक ठाक है? बढ़िया है, कैसे हो? चला ठीक है, चाही आज जो ना रमेश के देखुआ रवैया है। हमरे रमेश के? हाँ, छोटकऊ जने के। हाँ, हाँ, जानता ही। तो रहा ही पड़े रहा भाई जो ना। अरे कब आई है, कितनी देर में? अरे एक आध डेढ़ घंटा में आइए वही। हम जात रहे, जवैया रहे आते ही सुपारी ले। सुपारी लगबे त कितनी बेर लागे तो? अरे यार, 10 मिनट में आवत ही। तो जा जल्दी लेके आवा। चल ठीक है, तो तू जाबे अबे का धरे। अरे हम, सुना, हम धइ के आते जल्दी। जल्दी आए, लेकिन हम चीन्हित जानित ना उनका सबे का। जा ठीक है, हम आवत ही, चला। चल ठीक है, जा, हम हो जाए लेत आई। ए अखिलेशवा, अखिलेश। का बाटे? हियाँ आओ। का बा? का करत रहे? अरे, उहे सब लेड़िए बीनत रहे, का करत रहे? हाँ, साफ सफाई सब कइ दे है, जितना कुछ हियाँ दुआरे है ना, अब हियाँ है देखुआ रमेश का। के का? रमेश का। रमेश बियाह करता है? अरे, पहले देखुआर आवे देबे, बातचीत होए कि बियाह कइ दे पहले। हमार कब होए? अरे, तोहरो होए। कब होए? ए भगवान, हम कहत हई एक जने के होए देबे। ऐसे कैसे नहीं यार, उल्टा गिनती कैसे? बड़ा हम है, पहले हमार करबे सेट कि उनका? बड़ा तू है, तोहार सहुरवा उहे जौन है। अरे सहूर का भा कैसे? अंटे बंटे बोला था केवा जा दुआरे तो। अंट बंट नहीं बताओ, बियाह पहले हमार करे चाहिए, सारा पैसे उनके के खर्च कर देबे, हमार कैसे होए? अरे बियाह हमका करे के है कि तोहका? हमका करे के है। अरे तोहका त कराइन का है, कहे के मतलब कि हम खर्चा सारी हमका देखे के है ना। अरे जिंदगी कौन भरोसा, आज है कल ना रहतो। मतलब इतना तक सोच ही डाया तू? सोच नहीं डाये ही, तो पहले हमरे के शुरू करा ना। अरे एक जने के होई द्या। अरे तो इनका बियाह लगे, चेहरा बात देखा कैसे ना है, इनका मुँह देखा। उनका मुँह ठीक है, वो थोड़ा पढ़ा लिखा जाए तो का, जब पढ़ाई लिखाई के बारे में सब पहले पूछत हैं, पढ़ाई लिखाई क्या? अच्छा, ई बिना हमार बाद में होए? हाँ, तोहार बियाह बाद में होए, एक चिंता जिन करा। अब मान ले इनका कह देता है बाद में होए ला, कोनो कमी है तो का होए? अरे हम कहत ही जे एक ठी होई जाए बियाहवा, तो नहीं जब नवा रिश्तेदार होई गई है तो नहीं कहब कि हमरे भैया बड़का लड़की वक्त तो देखा। ठीक है। अरे तनी के पैदारे रहे तबो होई जाए यार। का भाई पदारे रहे? पदारे ना, पायदार मतलब लड़किया थोड़ की कौनो जैसे तू आ वैसे मिले। ऐसे नहीं, हमसे समझदार लाया बतावत हा। हम पागल लंडे उग ले है, बतावत ऐसे न। पढ़ी लिखी हेर दे बाबू, जाना मीजे गोड़ो हाथे ना। और का? अरे यार। मीजे बे का और का? पागल है का? हम ना वो मीजे। मीजे वो। अच्छा, हम जात ही सुपारी लावे, देखे हियाँ तनी आवत बैठा उठा पानी वानी पिए के दे। फालतू बात जिन कहा तू बिल्कुल। नीक नीक बात करब बस। हम कहत ही पानी ला धई दे, कह दे बाबू का हाँ सुपारी लावे आवत हाँ, बस इतने बोले क्या है तोका, फालतू बकताई जिन कहा। चला ठीक है। हाँ, देखे रमेश, आवत पानी वानी पिए के देवा दे, हाँ? ठीक है। हाँ। अरे नथिया गिरि गे नारी में, चुनरिया बसवारी में, चुनरिया बसवारी में। सारी देहिया गिरि गइली भला के यार। ए, रुक, रुक, रुक। का रुक रुक करे यहाँ दादा? तोका हमरे गाड़ी मिली है, हमरे बिना का? खड़ा रहा, जाया जिन, हम बता देते हैं। तोका सब देखात है कि नाहीं? देखात तो है। हूल दे है, देखत है? का हूल दी नहीं? चलावत है एमू ओमू लबर लबर कइके। एमू ओमू नहीं, हम अपने साइड से आवत रहे, ठीक है? साइड ओमू भागत है गड़िया लइके। तो का करे ओमू करे हा तू? बोले जिन फालतू ना, बोला दे लौंडन के भाई पीट के सनई कइ देंगे, का जान ले हा। ए बुढ़ऊ, बुढ़ाई गया, अबे जो नाटे तो है रुबाब है। रुबाब फालतू बात ना कहा हमसे। फालतू बात नहीं करता ही, जहाँ जाता वहीं चला जा। नहीं, का करबे? कुछ ना करबे। जा, चला जा, बस। चलाओ, चलिए। शहर कहाँ चले के सहूर नहीं ने। एक देखा जल्दी जल्दी बाहर, एको रेड़ी दिखाए ना कि इनकी छेड़ी है। इतना हक छितराए दे हैं, यहाँ बतावत हा के बहारत वही। हाँ, बहारा जल्दी एक है। उतरा हो। आई जन का आओ देखी। उन्हीं से भी होबे करी हैं। ओ, ए सुनबे? आय? अरे, के खरौचो धई दे, ओकरा मुँह में वहीं डाल देते हैं। कहो भैया। हाँ। भैया राम के घर ही है यार? बिल्कुल एकदम पहुँचा है ठिकाने पे। कहाँ से आवत आप सब? महुआए जोगीपुर से आवत है। का कहा? अरे यार, महुआए जोगीपुर। आखिरी वाला नाम जिन लेना, ठीक न होए, हम बता देते ही। हमरे बाबा के नाम आई। अरे तो यार, हमरे हुआँ मौजा के नाम आ जोगीपुर। मौजा के नाम आ। और कोनो नाम मिले ना, नाम रखे के? अरे यार, हम रखे यही नाम। के रखे है, बोलावा? अरे यार, तनी इज्जत से बोला, हमका देखा है, हम अगुआ है ना। अच्छा। हाँ। तो कैसे खड़ा रहबे बात होई कि बैठे बैठे होई? तू यार उल्टा सीधा ना बोला, बैठ के बात होई, खड़ा होई के बात होई। आवा चला फिर आवा। बैठे हो, हम आइए तनी। अरे राम। भैया तनी खड़ा हो जाए एक मिनट तो ताई। हाँ? कहो सुना? हाँ, का बा? कथरिया इनके सबे के ऊपर झरिया कहाँ लेके चला जाता, बिछावा के धरे ही तो? धरा जात रहे का? अरे तो यार, यहीं झरिया के सब बैठा, तू लेके चला जाता है। हाँ, तो का बा? अरे यार, बिछौबे पा की? लागत पगला ही है। ले भैया भैंसा। अरे यार, का बा भैंसा? कहा तई बैठा? तनी दिमाग सही कइके बोला यार। बैठा हो। पानी पी का लाई? पानी ले आओ जोन होई ना। ये तो यार नहीं दादा है न यार। हाँ यार। अब का होई? हाँ भैया, देखा जाए। जय राम। कहो, तू सबे हमका खेते में ठेल के आया है, यहाँ घर के पता पूछ के माफी मांगा हमसे, निकल जा हियाँ से। कोई ना वहन बाबू। तब के यार? ये यहाँ देखवारी करे। देखवारी करे? हाँ। वही सब एहन का जौन आवे वाले रहन? हाँ, उन्हीं सब एहन है। पानी वानी पी के देहा। गा हलावा, का भा दो ठेल दिन रहन का? यार, लाग रहा, जाए दे, हटावा, उन सब बात छोड़ा। छोड़ा, तिलक में ज्यादा मांग लेब ना। क्या? हाँ ले भैया, खोला। करे? हैं? प्लेट उलेट नान का? अरे, ऐसे न खा लेता है तो घर ही सुन खा। मारे भाई जौन अब ले प्लेट लेके आओ। अब टुल्लू वाला पंपी लाके डाल दे मुँह में फिर वैसे न। अरे गिलासवा यार ले है यार, एका पकड़त बताई, खोला हम पनिया लेके आई। लेके आवा पानी, लेके चला आए हैं। एका कहे रहे जबकि तू जौन ते ओका सब उकल रहा, तो तू एका का कर बिना दुनिया कहानी करे बेरे कह जा, तू यहाँ बैठा। ई बतावा बाबूजी। हाँ भैया। ये थोड़ा सनकी यहाँ का? थोड़ा नहीं, पूरा सनकी यहाँ हो। चुप रहो तै। फालतू बोले थे। नहीं भैया, वो सनकी उनकी ना। का रे, ते कैसे गिलासवा पकड़े, हमारे गिरा दे। बाबू, कानी अंगूर के पकड़े रहे, सरक गा। कानी अंगूर तो का कहे, तू लइके आवत, एका बिना मतलब के जौन तू फालतू काम करते हैं। अरे, तो घरे में रहत हन, खात हन, तो इतना ना कह सकते। चार गिलास। तीन गिलास तो पी तो लई हैं। दे दे गिलास। ये प्लेट लेके आओ। ओका कहाँ हुआ धर यहाँ। ई बताओ मैं बाबूजी। हाँ भैया। ई लड़कवा के दिमाग कम है का? थोड़ के मोट बुद्धि बा और बा, ज्यादा उनान खेते बारी में कर लगाए देती, जोन तो बेस्सा दुई बेस्सा एक निहुरउआ में गोड़ा था, काम मजे करत है। अच्छा। हाँ, हाँ, बस तनी की खाली मोट बुद्धि बा, बस। ई बतावा, ये नहीं बिना तना हम कसे एक बोलावा गा है? नहीं, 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 ओकर तू बिल्कुल चिंता जिन के, हाँ, यही छोटको वाला क्या है? अच्छा। धरा है मैं। अब हम हो बैठी। तो ई बतावा हो। हाँ। कहाँ तक पढ़े रहा? एमएफ तक पढ़े ही हम। ई का बा यार एमएफ? मतलब मैट्रिक फेल है। ई शादी मा होई गया ठीक है, नहीं तो ओकरे आगे एलएलबी करब हम। एलएलबी? हाँ। ई का करे करबे यार? मतलब लड़की लेके भागब। तब तो ई बियाह ना होए हियाँ। हम बाटे, हम लायक है बहुत। बोले जिन तू, बस बैठा हो, इसे सुना खाली, बस। एका जान ले, जे तोहसे पूछा जाए तब तू बोल्या। तो ले तुहन चीज बात कइले। हाँ, हम कइ लेते हैं। सुना था बाबू, कहा था लायक है। चीत बात का बा हो? अरे यार, बताए भैया तोहका, हम तो एमु जेका हमका करे के है, उनसे बात कर। जवन ई बोलत है, कावा होता है ई? बातचीत। हाँ, उहे कइले। तोहका हम काव कहे, एक दाएं कहे कि 20 दाएं समझाई। बस समझ गए। शांति रहा बस। ले करा। यह यार लड़किया भैया, यही बियाह करे के है हमका, समझा? तो जमीन उमीन कितना है? 1.75 बीघा बा भैया। 1.75 बीघा। काहे भी हम ट्रैक्टर देवइया का? अरे यार, जमीन उमीन पूछा जात है। हाँ, मतलब हम कहे माल ज्यादा। काहे पी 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 जिन के कहा था, लइके का सिरिंगी अपन हट जाएंगे से। डरवाए देहे नहीं, अचानक बजाए, कान मत लगा। फालतू काम करते तई। अच्छा, ई बतावें, हाँ भाई। आपके पास 1.75 बीघा में से जोतास भुईं कितना है? भैया देखा, साफ साफ बताऊ, हम झूठ ना बोले के है। 1 बीघा के भीटा बा हमरे। हाँ। और 10 बिस्सा के बगिया है। अच्छा। 5 बिस्सा जोतास बा हमरे। 5 बिस्सा? ई बता भैया। हाँ। तू बियाह एनसे करता है, खेते से करता है भैया, पूछ पाँच के? अरे यार, खेत ओत रहत जरूरी है ना। पूछत तो वैसे है, जैसे लागत कि बहुत कर्तव्य है खेते ओते के। काम उम करत का बहुत? हमार बहिन खेते ओते में काम नहीं करत। तब का बा, यहाँ पूछत है खेत बाड़ी कितना है, दुनिया के निपौरा मदारा पूछत। करे त चुप रहा बरे, का लेबे? बियाह करब। बोले जिन कहत ही तोका। बैठे को एक ते कहे शांति रहो, नहीं भाग जाबे, का जान ले। शांत रहे बिना शांति चाही बाबूजी, गोड़ छुई के आशीर्वाद लेत ही, जल्दी जोड़ा। कहत ही मनई के सामने शांति रहो, बोल जिन कहत ही, तोर बियाह होए, शांति रहो, जितना कहत ही अब चुप रहे एकदम, आवाज ना निकरे के चाही। चुप। हाँ, बस शांति से बैठ। करा। भैया, लड़किया, एक जौन है, जौन खेत बारी है, ओका तोका हम बताइ देहे यही, समझा? खेत बारी त बताए देहन बाबूजी। हाँ। लेकिन यह घर दुआर जौन है, कच्चा लागत है। ए, तो होमे का वहाँ यार, कारपेट लाग पकाए के पक्का कइ देब। अरे, हम कहत ही, हे भगवान, तै चुप रहबे। बाबू, कारपेटवा पाकत ना है, आम ओम, केला, सेब, संतरा सब पाकत देखा। अरे, हम कहत ही, हाथ जोड़त ही, शांति रहा। तो उसे तू मड़हिया पे पकउबे? ले, टेल मी। बात ऐसे ना है कि असल में हम सब गर्मी बर्दाश्त ना कर पाए ना, पक्का घर में बहुत गर्मी रहती है, हम सब छानी उनी में ज्यादा रही थी बस। हाँ, जौन बड़ा घर का आदमी होत है ना, उनका गर्मी ज्यादा रहत उनके अंदर। हाँ। भैया कुछ ना, ये सब बनवावे के रहा घरा, ईंटा ऊंटा जौन टा हम पैसा जमा के है। अच्छा। का बाबू? हाँ। लेकिन अब तो कॉलोनी वो कैंसिल हो गई रही। अरे हम कहत ही हम पैसा जमा के है यही भट्ठा पा। अच्छा। जवन बाबू खेतवा के मटिया निकलवाए हैं, इनका ढकराई दिए हैं, वही पैसवा यार। हे भगवान, तै चुप रहबे, हम कहत ही। नहीं भैया, हम ईंटे के पैसा जमा के है, घर यह जौन टा हम अब गर्मी में बनवाऊ। अब किन बन जाए? हाँ, अब किन गर्मी में बने हो। चुप रहो, कहत ही तै। ना भाग जाइए तै, तै भाग जाइए से। यही रहा, हमहू देखब कैसे। लेकिन बोले जिन तै, हम कह देत ही तोका। तो हम ना बोलता, ये बोलता है। ओका धई देना, हम बहा दे तोर सरंगी। चला ठीक है, बोला। बने अब की घर बने गर्मी में। चला ठीक है, चलत ही बाबू से बताए देब सब कुछ। हाँ। अब जैसे होए आगे बताइए। देख लिहा, बाबू को पठाई देहा, वो यहाँ अपन देख लेंगे। चला ठीक है। तनिक समय पहले बताए दा, ताकि हमहू सब हलवाई, डीजे, आजा बाजा, तमाशा कइ ली समय से। नहीं शायद ठंडी आई है, सब मेहरान रही हैं, झुरवा लें ताकि सब। तू शांति रहा यार, हम कहत ही तू शांति रहा। बाबू, ये तो अच्छी वाली बात बोले। हाँ, जौन बोलत हा पहले तय होई देबे, पहले बाजे तमाशा निपोर्रा कइ लेबे यार। हाँ, इहो सही कहत है। ले। पहले बात नहीं रोके, दिन बार धरा जाए, कैसे पहले कइ लेबे? हाँ। ये हरदम ऐसे बोलत रहत है। बताए तो तोका हम। तो जौन जौन तोका करे के है भैया, ओके तू देखा, उनके बात छोड़ दे, उनके बात हमहू सबे ना ले कुछ। चला ठीक है, लड़किया तो मान ला ठीक ठाक है। अच्छा भैया, एक बारी हम पूछ ली। हे भगवान। बाबू गुस्साए जिन, देखा, ये जरूर पूछे के चाहिए। मतलब भैया, आपके मतलब लड़किया का करत है? अरे यार, पढ़ाई लिखाई करत और का करे? अरे तो का हम कहत है और कुछ करते हुआ? तू जब कुछ जनते ना है, पूछे ना जनते, तो बोले, फालतू जिन बोला कर। पूछे के मतलब यह कितना पढ़े है, एक सब पूछे जा, सिलाई बुनाई। कितना करे यहाँ? अच्छा, तू शांति रहा बस। अब एक शब्द बोला जिन, ना जान ले हमार हाथ उठ जाए मनई के सामने। बाबू, कोर्स कितना करे यहाँ? हम पूछत ही, तै बोल जिन। ठीक है, पूछा। का भैया, बहिनिया तोहार मतलब सिलाई कढ़ाई सब किहे बा? सब गुण है उनके अंदर। बहुत अच्छी बात है यार, भले बात सीखे यहाँ सिलाई। एमने हमरे बाबू के चड्ढी बहुत फाटत है यार। तै बोल जिन रे, नहीं हमार हाथ उठ जाए। ए, सही बात बोल दिन बाबू का। चुप रहो। जहर उगिलत है। शांति से बैठ। अंदर बात बाहर जिन लावा ना। अच्छा, तू सबे शांति रहा। का भैया, पढ़े कितना बा? पढ़े ये बीए करे यहाँ। पढ़ाई लिखाई ठीक ही है, सिलाई कढ़ाई। चला ठीक है भैया, बाबू का अपने पठाई द्या, वो अपन देख ताक लें। लड़के हमारे ओके नहीं करे क्या है, नहीं संशय जिन रहे। काहे का हमारे न करबे? अरे भगवान, तोहरा होए, एक एक ठी होए ना। एक एक ठी रे, तू तो कहा था उनका ना होए। अरे इनके सदिया, ई सदिया इनके होए भैया, तू शांति रहा यार। ठीक है भैया। बाबू वो पूछ ले, जैसे आमे के समय में दलकोचो बना लेथिन कि नहीं? ए भगवान, वहीं चल के जब लड़की देखे तो पूछ ले ना। हुआ दलकोचो के पूछा जे सही ना, हियाँ पूछ ले सही है। अच्छा तू फालतू न बोला यार, हम कहते हैं हमका बहुत भुकावत है तै। ले अपन करा, हम ना करब। जा हट जा हियाँ से तू। बैठा। ठीक है भैया, बाबू को अपने पठाई द्या, देख ताक लेंगे। अब देखे ताके का बचा है, हमका तो नहीं लागत है हियाँ बियाह होई है। काहे भैया, का बात यह है? या इनके हालत देख लिया। अरे यार, बियाह एनसी करे यार, एनसी का मतलब है? मतलब कहे नहीं ना यार, ऐसे बमचक करत रहिए भाई बहिन हमार परेशान होइए। नहीं यार, हम उस तरह ना आए ना। अरे यार, ओकर जिम्मेदारी हमार है भैया, हम बाप ही ना। कहाँ ही बमचक करी हैं? चला फिर चलत ही, सोचब विचारब। सिर्फ हमरे बाबुए हमका उल्टा सीधा बोलते हैं, और गाँव वाले क्यों ना बोलते हैं? गाँव वाले बहुत मजा आते हैं, काम हम खूब करी फुर्ती में। तो चुप रहते। वो तो देखात है मया आए लाए। चलत ही फिर। भैया, खुश रहो, खुश रहो। बाबू, हमार गोड़वा ना धरे ने। ये तो शांति रहबे, मनई के आगे हम चला जाए तब बताई तोका हम। जाए जताओ। चला।